अरे मेरी माँ, इस देहात के नाम का बाटइ? आए हम तोका तोहार माँ देखाते, इतनी सुंदर लड़की। अरे भाभी, एड्रेसवा बताइ दे। भाभी ना भैया, चला जा। तब से कहा दे तोका 5000 के साड़ी खरीदा, 5000 के, 2.5 रुपया के खरीद के साड़ी दे दे, बट पोछो लगावे लाए ना बा। ओसे नीक तो हमार पोछा बाटे, साफ रहत है। तो काम करो, पोछो पहन। तनी हमार बुसट ले आवता, लेट होता है, जल्दी। तो लाइ पटक दे दिया है। एक काम कर, टोपिया ले आओ। एकर दिमाग उमाग खराब होइ गया है का, हमका लागत है। तनी जूता ले आ, बताओ। एक काम करा, जाइके जूता मोजा लाई ला और पहिन ला चुप मार के, ठीक बा? हम पहिनाउब ना तोका जूता मोजा। अरे का भा, का भा महारानी, इतना काहे मुँह ना फुलाया? तोरे समझ में ना आवत बा का? का समझे? कई दिन से तोका कहा दे हमका साड़ी खरीद दे, खरीद दे, कबो लिया गया खरीदे? अच्छा, तो तू साड़ी बिना मुँह फुलाए अहा। हमरे लगे पैसवा ही ना है ना, तो कहाँ से खरीद देई? तो का करे बिना कमाई जात है? घरे बैठा करे ऐसी बढ़िया। घरे बैठ के का करब? कमाई थे तो, जौन कमाई 30 तारीखिया के लाई ले तू खट्ट से, उही में से एक काम करा, चला खरीद ले। पैसा खर्चा होई गया बाटे, उ पैसा बहाना है। अरे देवा, इतना पैसा तू कहाँ लील लेती है? लील ना ली दे, घरे केतना खर्चा रहत है, राशन पानी लेके साग सब्जी तक हमारे सारा जिम्मेदारी रहत है। अच्छा चला ठीक है, हरहरा ना, एक काम करा, चला बैठा, ऐसे चलता ही जो ना खरीद देब तोका। चला। जूतवा तो लेकिन पहिनइन के पड़े। अब तोका जूता लाइक the हम? अच्छा, रहे दा, हम पहिन लेत ही। हाँ, जा लाइक पहिन, हम चप्पल पहिन के खड़ी है। अब निकरे जी ना, साड़ी खरीदे के नाम लाई लीन तो चूल्हा में घुसुर गया। अब ना देर होत बा, अबे तक देर होत रहिस है। अरे, आवत है तो हरहरा बहा देत है। चला बैठा। No, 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 no. चली? हाँ, चला। देखा हुआँ दुकानी पे ज्यादा इधर उधर जिन करो, जौन कह देब उहे लाई लू बस। नाहीं, तोरे मन के ना लेब, ठीक बा? तोरे मन के तो 200 रुपया वाली खरीद के ले चला उबे, हम 5000 वाली साड़ी लेब, अब की बता देत ही। 5000 हमार सैलरी ना, ना 5000 साड़ी लेंगे। तो छोड़ दा, नौकरी न करब तू, ठीक बा? घरे रह तबे सही रहे। काम करा, तनी उतरा तौ। काहे का? अरे उतरबू, पैसवा के जुगाड़ कैली, फिर चली। कहाँ ये हमका कतो दुकानो तो ना देखात बा, कौन पैसे के जुगाड़ करबे? अरे तू शांत रहा बस, ऐसे खड़ी रहा। ओए, रोक, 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 रोक। No, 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 no. का पता है? हाँ, हुआ कुछ नहीं, ये बताइए, गाड़ी का पेपर, हेलमेट, ये सब कहाँ है तुम्हारा? साहब, घरे। अच्छा, घर पे रखे हो? हाँ, साहब। तुम लोगों का चालान करना पड़ेगा हमें। अरे, नहीं, साहब, चलो। यहीं जात रहे, बस दुकान पे जात रहे। साहब, हम सब लोकल है, ये जान ले, पिछुआ घरा बाटे, अगवा दुकनिया बा, वहीं जात है। सब्जी ले जात रहे, साहब। अरे, चाहे लोकल हो, चाहे जो, हमसे इससे मतलब नहीं है, ठीक है? एक काम कीजिए, आप लोगों का 1000 रुपए का चालान कटेगा। अरे साहब, चालान वालान नहीं काटा साहब, ये जान ले, जेबी में 2 रुपया नहीं ना, अगर हमका सबका मीठी गोली खाए को तो भी खाने पड़ी। हाँ, 2 रुपये नहीं है तुम्हारे पास, एक काम कीजिए, कुछ ले दे के काम कर लीजिए, नहीं चालान काट देंगे, परेशान हो जाओगे भाई। जा होता है गाड़ियाँ निपटा साहब से, हम का बताइए। तब तो कहे हेलमेट ले ली, जानत नहीं। अरे तो यार, हम थोड़ी जानत रहे जो आते पहुँच जाइए। हाँ, जल्दी कीजिए भाई, हमें टाइम नहीं है हमारे पास। साहब, देखता है, जब चला गया, उनको ना रोक्या। अरे, तो अकेला है और गाड़ी कौन सी लिया, देखते हो? तुम्हारी अपाची, वैसे भी ये जो है खतरनाक मानी जाती है। साहब, कागज सब ओके, सिर्फ हेलमेट ना लेने बस। देखिए, बहस मत कीजिए, हम चालान काट देंगे। हेलमेट का चालान 1000 रुपया है। अरे साहब, का मतलब है, हम तो कहते रहा है साहब, जान ले, जाए के है बस। अच्छा, ऐसे नहीं मानो। साहब, रहे दे, दे यार, नहीं हो तो। हम कह दी गाड़ी तो है, मन से कह देत नहीं रहा क्या? आधा दे, अच्छा, आधा हम देते हैं। हम कह दी आधा। क्यों रे? भाई, तोरे घरे से शादी जाए आया। अरे, 500 ली नहीं, उधार दे दे, 500 घर ले ले। हाँ, तो उधार दे देवी कहा ना। तुम लोग बहुत ज्यादा कचाहिन कर रहे हो। हमें ले। चलो ठीक, निकल लो। चलो, काम हो गया। पैसा दे पहले हमें। अरे देवा! तुमका हराम के पैसा लेके चलत बाटे साड़ी खरीदे, हाँ? ये गड़बड़ है बाबा। बहुत बहुत धन्यवाद दीदी। ता सबके दिमाग खराब बा ना? अरे, एकरे पास हेलमेट ना बा। हम कहते ही लोकले में तो जात बा, तोरे पास तो हेलमेट ना बा। हाँ, बहुत सही। अरे, चला महारानी। भाभी, तोरिन खान भाभी हो क्या है? इनका सब सुधारा, कुछ ज्ञान द्या। अरे जाओ, नहीं तो भाई हमारे पास नंबर है तुम्हारे गाड़ी का, चालान भेज देंगे, समझ में आ जाएगा। बहुत ज्यादा ज्ञान यहाँ पे पेल रहे हो। उल्टा सीधा ना बोला, ठीक बा? चुप मार के बैठा, लिए चला हमका, ठीक बा? ई सब पैसा इकट्ठा करे चला बाटे। बैठो। रुका, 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 रुका। हाँ, चापे पड़ा है। ला भैया, 500 रुपये दे, हमारे बताई भाई। कौन 500? तू ना घूमते गाड़ी में से, एक आध दिन चालान होइगे, थोड़ा बर्दाश्त कर ले। पागल है का? चालान ना भवा, हम देखे ना मैडम जी जौन आटे साहेब के जेब से पैसो निकाल के दी तोहका। अरे तो दिही ओका देखे, मान लो पुलिस वाला यार गुस्सा, बाद में चालान काट देता, फोटो ही जे बात। काटे ओटे ना, हमका ना बनावा उल्लू, ठीक है? हम जितना तू पढ़े उतना हम पढ़ के छोड़ दी नहीं। लावा द्या। अरे यार, जहाँ चलते तोहरो कमो बा, लावा दे, लावा दे करे लागे, आपन काम रहत भैया भैया करत है। हमार कोनो काम नहीं ना भैया, कौन काम हमार है? यही तो बताओ, अच्छा खासा घरे ओलर के मोबाइल देखत रहे, तोरे पता ना कौन चुल्ल बाढ़ी कि चला फलाने घूम ही आवा। अरे चलते गर्लफ्रेंडो से मिले। ओ भैया, तब तो औरे न जाब, हमार 500 दे, हम जाई घरे। यही बिना ना बताओ तो अच्छा बैठा। चला पकड़ा जाए हुआँ जौन आटे हाथ गोड़ तोड़ के एकदम सनाई कइ दे। अरे यार, इबने तोको बतावत ना रहे, इबने बिना बताए लिया चल रहे। हाँ, हाँ, करत रहे दुकान पे। अरे भैया हो, तोहरे गोड़े गिरी, हाथ जोड़ते ही भैया, कहत ही यार, हमका 500 दे दे, हम चला जाई घरे भाई, हम तोहरे साथे बिल्कुल ना जाब। अगर हम जानत होइत ना भाई कि हुआँ जाता तो हम तोहरे साथ अउबे न करी। मतलब तोहार डर के मारे फाटे लागा, हैं? अरे फाटे, ये बतावा, तू तो जाते सारे मिल के आप चला आवा था, अब हम वहीं खड़ा रह के पूछत का है, कौन है रे, कहाँ से आए हैं, वही उतने में सिटिक की गुट, अगर ना बोली चार हाथ पउबो करी। अबे आज घरे केउ है ना उनके। भाई हम तबो न जाबे भाई, ठीक है। अरे यार चला चला, तोहे 500 रुपया लौटाने दे दे, मान लो ओका खर्चा पानी जरूरते लाग गए तो 1500 भौकाल में दइन देब ना। अरे तो हमरे पैसवा तोहका मिला हुआ निहात गया, खाया पिया कुछ नहीं, गिलास तोड़ा बारह आना। चली 500 रुपया जौन आटे हम चूनो लगवाई यहाँ पे मजा मारा तू, उहे निहा दिया। अरे लौटे के बाद दे देब गुरु। अगर ना दे जान ला, आज से माता दोस्ती खत्म। हाँ, दे पक्का कहते, बैठा। चला। जब देखा तब तू डराते रहता, इतनी भारी शरीर कौने काम की बात है बतावा? हम ना डरे, तोसी छोट है, पातर है तो। ए भैया, जे सब करत है ना, वो तनक्यो ना डरातन, जे ना करते न, उनसे पूछा, गड़ा रहतन तो गोड़ कांपत है। हाँ, तो कब तोहार डर खत्म होए कब? बुढ़ाई जाबे तो? चाहे डर खत्म हो, चाहे ना, हमके लफड़ा में पराइन के ना, ना भाई, जानता ही बहुत खराब चीज है भैया, हो चला। हाँ, तो चला, तू 1 किलोमीटर दूर रहे, हम हुआं से पैदल चला जाब बस। ठीक है भैया, ठीक है, बिल्कुल। चलो। चल। मामा किहाँ तोहका ना जाए का है। कैसे ना जाए का है? का करे जाऊ मामा किहाँ तू? शादी पड़ा है और का करे जाबे? शादी कब है? शादी 12 तारीख के बा। तो 12 तारीख के बहिने से का तू पूछे चली आया? अरे पूछत ही भी नेवतो ना आया, बस ई पूछत ही बस, अगर कहबे जाए के तो जाए के बस। अगला आदमी पता ना नेवता दे कि ना दे, तू बहिने से तुकान यहाँ मामा किहाँ जाए बिना। जाब तो है ये। जाऊ देखाई कैसे जात। देखे आओ कैसे जाई थी। हाँ, दिखाओ। दिखाया। हाँ, बताओ। कहाँ बाटे? कहाँ बाटे? हाँ। हमरे सामने बाटे और कहाँ बाटे? तू कहाँ बाटू? तोहरे सामने और कहाँ? हम दूनो जने कहाँ बाटे? आमने सामने और कहाँ? अरे बहिनी, का बताई हम तोहका। अरे बहिनी, ई गौना कौन आटे? अरे ई गाँव ना हो, देहात आटे। का बताई, अरे मेरी माँ, इस देहात के नाम का बाटे? आए हम तोका तोहार माँ देखाते, इतनी सुंदर लड़की। अरे भाभी, एड्रेसवा बताई दे। भाभी ना भैया, चला जाओ, इसे पूछते हैं सब जने, बतावत हैं, हमका पगलवा डाली हैं, पता नहीं कहाँ से आई गए हैं। अरे ऐसे भाभी, दिमाग खराब है। कौन गाँव आटे? महुआ है, अटेंसी कहाँ पूछा था पागल है, पागल है। वैसे पूछते हैं, इनका ना बोलबे। इनका का पूछा ना, नहीं, एड्रेस का पढ़े लिखे ना है ना तू? एड्रेस ना के इनका नहीं, कौन गाँव आटे? हाँ, तो गाँव ना बता सकतू? गाँव हमके ना देहात आटे। गाँव नाम ना बता पाऊ तू? चला ना, हम तू पागल हो गया। पगलवा डाले ऐसे, तू पगलवा ऐसे न हुआ यहाँ, पता नहीं कहाँ से। नेवता जाके तैयारी करती है, हम पता नहीं कहाँ से लाई हैं। नेवता तो जाए ना देब तोका। कैसे ना जाए देबे? देखो, जौने दिन जाला हूँ, मारब टंगरिया टूट जाए तोहार। हमहू मारब तोका टंगरी टूट जाए फिर। तू ना जाए मैच खेले, हमेशा जन छक्का लगावत रहत है। हम ना जाबे, अब घर ही रहब, लेकिन तू मैच में तो परमिशन ना लेते, एक फोन आई जे चला जाबे, कूद जाबे मैदान में, जैसे लगे तू ही छक्का मार उड़ावे वाला है। हाँ। और का मारी तो हइये का? जैसे बताओ तो मैच क्रिकेटर बने जाता हुआ। हाँ, बनब। बन के देखावत जानी, मार उड़ा रहा था जब रोज रोज। यहाँ के चाचा तो करे हमसे पता नहीं का। खेले जा, तू का कइ लेबू? कइ ले बहुत कुछ देखी तू। रुका, अम्मा के बुला दे, बहुत ज्यादा जन तोरे बोलती निकलता है ना, हमेशा टिपिर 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 टिपिर, जेठ बोलती को पिछड़त ना बाटे ने। बुलाओ तू अम्मा का, अपने दाई पे अम्मा के बुलाओ। बाबू के बुलाओ फिर ना बनी। हम अम्मा के बुलाए लेते, रुका तो अम्मा हो। अपने दाई पे अम्मा के बुलावत नहीं। तो भागा ना डराए के। कहाँ गऊ, खाना वाना लउबू? ड्यूटी के लेट होता, वो एक चूल्हा मोलिया रात हूँ हरदम। खाना तो अबे ना बना बा। काहे नाई बना बा? जैसे 250 रुपया के सड़िया खरीदे बाटे ना, वैसे खनवो बना बा। 250 रुपया के साड़ी खरीदे, तू साड़ी न बाटे। कौन साड़ी है वो? पगला गे बाटू का? पैसा रहन ना हमरे लगे, वो उतना खरीद दिन बहुत आए। हुआ जौन आटा उन्हन के जौन ले रहे पैसा तो ओका देवा दी। हाँ, तो हम चटनी पीस के रखे ही, बता देते ही। अरे, तू वो चटनिया चाटी हम? तो जैसे सड़िया खरीदे बाटे, वैसे चटनिया चाट ले। का बताई हम, दिमाग खराब हो गया। एक काम करा, तू आपे अब हियाँ घरे रहो, हम लाई लेते ही एक ही रूम, वहीं आपे बनाउब खाब, वहीं ड्यूटी जावा करब बस। ये घरा हम का करब? घरा आपे काम धाम करू, पैसा तोहका 2000 रुपया महीना के दे देब बस हम। एक काम करा, 2000 रुपया तू महीने के लाई ले करा, और तू घरे के सारा काम धंधा करा, ठीक बा? चली हम कामो करी। तो का नहीं? मतलब हुआँ सरकारी ड्यूटी बजाई, हियाँ आई घरे ड्यूटी करी हम। हाँ, तो हमको कपड़े खरीद दे होते तो का छोट को ही जाते का? कब से कहा दे तो 5000 के साड़ी खरीदा, 5000 के 2.5 रुपये ली के खरीद के साड़ी दे दे, बट पोछो लगावे ला ना बा। ओसी निक तो हमार पोछा बाटे साफ रहत है। तो काम करो, पोछो पहन। ज्यादा तो ज्यादा नमक ना छिड़का करा, बता दे, ठीक बा? हाँ, तो जाए खाना बनवा चुप मारे, समझती है कि नाहीं? खाना तो ना बनब, चाहे जौन हो जाए। हाँ भाई, देखा, हम फिर का बताई तोहका, हम मेहरारू केउ समझाई नहीं सकत। साला, ए भवानी, जा बनाए दे, भूख लाग गया, खाली ड्यूटी जाबे। सुनात ना है हमका, काने बहिर होई के। ये एक रहपटा का ही मार दिए भाई, खुल जाए काने के पर्दा गप से। No, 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 हाँ, हाँ, ये सुनाई दे, ये सुनाई दे, अबे तक बहिर रहू खाना बनवे के टाइम। कह दे हमका साड़ी खरीद दे तो हम बनाए देब खाना। हाँ, हाँ, खरीद दे, जा। ऐसे नहीं, वादा करा पक्का, कसम किरिया खाता फिर। अरे चला, तोरे एक दा खाना खा बिना हम चली कसम खाई? बताओ, बैठी बाटू, रात दा होटल पे खा लेब जाए के हम। चलो।